छोटकी, ए छोटकी, का रे छोटकनवा, अबहिन खनवा नाई बनाए भइली? ले अउती न खाई जात, बड़े तेज से भूख लागल, बहुत जोर के भूख लागल बाय, भूखिया नाई बर्दाश्त होत बाय। यतना जोर के जब बूढ़ा तोहरे भूख लगी जाला, त तोहरो भगवान हाथ गोड़ दिहे बाटे, बनाई के नाई खाए पावतू, आ? तोहरे अधौरा में यतना तेज से भूख लगी जाले, तोहरा अधौरा जरी सुलुगी जाए। ए बूढ़ा, यतना नाई हम फरहर बाटी कि सुत उठी तुहे बनाई के हुराई देबे, जनलू? तोहरे ते एक ठी औरा बड़की पतोहिया बाय, काहे न जातू वही में खातू पियतू, हमरे हे करेजा पे सवार रहबू। जेतने हम खियावत पियावत बाटी वतने तू नाई हमारे नेकी समझे मन के बाटू। यही जुनी खाना खाना, ई पूछतू हमरे मुँहे जूठ लागल कि नाई अबहिन लागल, आ तुहे खाना खाना भागत बाय। तू सुती उठी अब्बे बनाई के दिए, खाया, रहा तो मन करे रहा हमरे में, आ नहीं तो अपने बड़की पतोहिया में चली जा। कोहो भतार काटियो, जब तक हमरे जंगरा रहे, तब तक तू लइके मजा मारलू हमें। तोहरे खेते में, बारी में, तोहरे चौवन बछरू हम देखली संभरली। आज हमारे जंगर पैरुख खतम होइ गेल, त हमें बड़की पतोही में ढकेलती हो। कोहो भतार काटियो, हम तो बड़की पतोही के देखी देखी जरत चली आईनी तोहरे करतन। ते आज हम कवन मुँह लगाई के जाब बड़की पतोहिया में? तोरे गदहरन का नेका पोटा साफ करत, आज हम बैठोला होई गई, त हमार पेटवा पहाड़ होई गयल। ए बूढ़ा, हम तुहे कुछ नाई कहत बाटी, समझलू? तोहर जेकरे मन कहे तेकरे में रहा। तू अकेले हमरे मर्द खाली पैदा कइले बाटू, आ हमरे करेजा पे सवार रहबू, कुल हमरे मर्द कमाई खाबू, बड़के बेटा पतोही कमाई बचावती बाटू, कोहो बूढ़ा। करे भतार काटी, मैं खुद ही न 20-25 बकरी छेड़ी जियवले रहत रहनो, बेची बेची मैं तोहन का खर्चा पानी देखत रहनो है, आ इलसिन पिलसिन पावत रहनो है, अब काम मैं करत रहनो हवै। बता कै रुपया मोरे ऊपर खर्च कइले बाटी, जेतना मैं तोहन के ऊपर खर्च करौले बाटो अपन पैसा कौड़ी दई के, तोहन आज तक त 1 रुपया का हम दवाई टिकिया नाई लिहे बाटा, लेकिन त हम तोहर महीना तोहन के 10-10 हजार देत रहली कमा कमा छेड़ी बकरिन से। का बड़की पतोहिया में झूरा हाड़ लइके जाब, कोहो भतार काटियो, आ? जंगरे के मजा तू मरलू, आ जब आज हमार बुढ़ापा अखती आई गइल, त बड़की पतोही में ढकेलती हो। हे बूढ़ा, ढकेलत ढकेलत हम नाई बाटी, समझलू? आधा वो हिस्सा बखरा लिहे बाटी नी। हाँ, एक महीना उ बनइहे खियइहे, त एक महीना हम बनाइबे खियाइबे, वसरी लागी, आ नाई त हम नाई बनाइबे खियाइबे। हमरे नाई भगवान इतना जांगरी फरात दिहे बाटे कि बूढ़ पुरनिया के लइके हमें घुर्री घसी। कोहो भतार काटियो, जब तक हमरे जंगरा पैरुखवा रहल है, कहियो खेते के मेड़ी नाई डाँके रहलू है। हाँ, निराए नावत रहनी, बोए जोती नावत रहली है, कटवाई पिटवाई देत रहनी, खाली घर में बैठे बैठे गुचेलत रहलू है। आ आज हमार पेट पहाड़ होई गयल। हे बूढ़ा, उ कुल हम कुछ नाई जानित, हमें अपने घर में तुहे नाई रहई देब, हम तोहार लुग्गा कपड़ा कुल घर में से निकाल के फेंक देब, तोहार जहाँ मन कहे तहाँ जा, चाहे जा आ चाहे जिन जा, बड़के बेटा पतोह में हमसे नाई मतलब बा, लेकिन हम साफ साफ बताई देत बाटी, हमहू से नाई सपरी, हमहू से नाई सपरी बूढ़ा तोहे बनाइबे खियाइबे। खूब सास पतोह छोटकी में पटरी रहा है, इहे बहिनी बुढ़ंचिया बाय, हमें देखे नाई मांगे हो, देखे नाई मांगे। जेठ बड़ी बहिनी हमहू पतोह रहनी, सारा घर के लइके हम जिम्मेदारी जरत मरत रहनी, हमार कौनो ओर के नाव नाई रहल है, ढेर सास पतोह अक्कते रहत रहनी है। नहीं तिये बूढ़ा, पंचायत बटोरा, समझलू, हम ओसरी लगवाइब, हमें अगर नाई तुहे खिया पिया पाइब, हमरे घर में ना इतना गल्ला गुजारी नाई फरात भयल बाय, तुहे हुरावे भर के, तोहर पेट भरे खातिर, सबेरा में 5 बजे तोहरे भूख लग जाले सुती उठ के। आज खुद ही नाई रे भतार काटी हम तोरे में खाब, अपने बड़के बेटा पतोह में खाब, समझली? हमरे बड़के बेटा पतोह कैसन त सातो जनमवा में नाई बनी पैबी। मोटकनवा, बनवारी बाबू के बला, बनवारी के बाबू के बला, तोन्हे दोनों हमें खिया पिया पैबा कि नाई खिया पिया पैबा? नाई खिया पावा तोन्हन बता दिया, नैहर हम चली जाई। हाँ, ई अब जतना बौराई बाय, जतना ही छोटी, उतना ही जहरी, नागिन है नागिन। अरे हमार बहिनी लोगन, जब तक जंगरा रहाय, तब तक छोटकी पतोहिनी अपन पूरा जंगरा गववनी। अब आज जब सुई दवाई के वखत आई गइली, त हमरे में आवती बाटे। का करब बहिनियन का झूरा हड्डिया लइके, अचार हम डारब। जब तक जांगर रहल, तब तक ओकरे में छेड़ी बकरी चराए चराए, बेच बेच ओकर घर दुआर बनवले बुढ़िया। आ अब का हम बताई बहिनी लोगन, ये देखी लिया। जेठ बड़ी पतोह बहिनी केथुओ में नाई रहती नी। अब ले वह गो बुढ़ंची भूजल, अब यह गो भूजे आवती बाय। काहे बूढ़ा गन्हाए लगलू? अब नाई नीक लागत बा। अब छोटकी पतोहिया के लाई के नाई मकलाबू ऐठबू। अब नाई बोलिया बोलबू हो बूढ़ा। आ? का भयल? काहे खटौती तऊ होई गइलू? एतनी नीक त रहल है, बड़ी भल मनई रहल है ने। हम बेकार रहनी है, त कैसे हम बूढ़ा तुहे खिया पिया पाइबे, कैसे जिया पाइबे, आ कैसे तू हमरे में खाबू पियबू? आज तक तू हमरे में एक गिलास पानी नाई पिए पसंद करती रहलू। तोहार जितना छोटकी पतोहे कहा है, उतने भर चलती रहलू है। मालूम पड़त रहल है, अक्के के बियाह गवन के ले आइली बाटू, आ अक्के के पैदा कैले बाटू, आ हमरे झिनकुआ के पप्पा के यस मालूम पड़त रहल है कि अरुआ परुआ पवले बाटू। अक्को पैसा की इज्जत कदरी नाई कहियो समझलू, आ न कहियो कैलू है। का करी मोटकनवा, तब तो हम पगलाई गल रहनी है। अब जितना हम बुढ़ात बाटी, अब हमार बुद्धिया खुलती बाय कि हम इतना जंगरा पेरी के केथुआ में भईनी है। आज हमार पेटवा ही दुई कवर खाना खातिर पहाड़ कई देहल है। का रे बुढ़ंचिया, दुइये कवर त खाना खाई ली रे, आ? चार दाई तोके चार थरिया खाना चाही, आ? इतना तोके नाई सुत उठ के हम बनाई के दे पाइबे, हाँ, हम तो कहत बाटी, हम तोके नाई अपने में राखू नाई पाइबे, गन्हाई लियबे। देख लो बहिनी लोगन, छोटकी पतोहिया तब तक राजी साथी रहैनी, जब तक जंगरा रहेला। जब बुढ़िया बुढ़वन का वखती होई जाले बैठ के खाए वाली, तब लात मार के खदियारी दिहे बड़के पेटवा पतोही में। काहे बूढ़ा नैहर जाबू, हम तो बटले बाटी। हाँ, रहा आवा, हमरे में दुई कवर खाया पिया आराम से रहा। हाँ, ई नाई की रही हमरे में काम धंधा जाई ओकरे में करे। तू तो कहियो नाई हमार भला मनौले बाटू न सोचले बाटू। का भइल हो हमार बड़की जिज्जी, बूढ़ा, ललका बहिनी, कैसन तोहर लोगन सौकेरवा सौकेरवा झगड़ा लड़ाई करत बाटा? हम सोची टोला मोहल्ला में कहाँ मर मनसायन होत बाय। उहे रे दखिनहिया, कवन मर मनसायन होई, घर घर के उहे एक्के कहानी बाय। हाँ, जेकरे घरे देखा उहे एक्के कहानी। जतनी बुढ़िया बुढ़वा रहिए, ओही छोटके बेटा पतोह के लइके मरिहे। हाँ, जब बुढ़ाई जइहे, तब नाई नीक लगिहे, तब कहिहे हिस्सा बटी, हिस्सा बोखरा बटी। बुढ़िया बुढ़वन के एक बेला तू खियाया, त एक बेला हम खियाइब, एक महीना तू खियाया, त एक महीना हम खियाइब, 6 महीना तू खियाया, 6 महीना हम खियाइब, तब एगो वसरी लागइले। इहे दादा रे दादा, बुढ़ापा पे पेटवा अपार होई जाला। अब रे मोरे मैया रे मैया, का बताई रे दखिनैया, गलतिया हमरो बाय। अपने हम जंगरा भर नाई अपने बड़के बेटउआ पतोहियन के खोजली पूछली कहियो, यही छोटकिहन के लइके जरत मरत हम चली आईनी। आज हमार जवन छोटकी पतोहिया अपने लीला देखावती बाय। आज से नाई हमारी अम्मा, तुहे हम कहिए से समझावत रहनी है, जैसे तू बड़की बेटउआ पतोहियन के नाई एक चवन्नी दिए तू, वैसे छोटकियो बेटउआ पतोहिया के एक चवन्नी मती दिया। हाँ, जवन तोहरे चार पैसा बाय, अपन छेड़ी बकरी के बेच अपने खाता में धई ले जा, तब तू हमारी एक नाई सुनलू। अरे हमरे छोटकी बेटउआ की बिलात बाय, हमरे छोटके बेटउआ को बिलात बाय, खब कैलू ना, त का आवाज देखावती बा छोटकी। अरे छोटी मिर्चिया बड़ी झारी होले हमारी अम्मा, जनलू? नागिन होनी नागिन, जेके दूध पियावा उहे डसई के तैयार रहैनी। ए दखिनवा जिज्जी, हमार लोगन के घर का मैटर बाय, बीच में बोले मती, आ नहीं तो नागिन बाटी न ते अब्बे डसी लेब, लहारी नाई लाई पैबू, जानी लिहा अब्बे यही तड़पी तड़पी मरी जाबू। हाँ, बताई देता बाटी, आ नहीं सन्न मार के डोल के चली जाए हमरे दुआरवा पर से। का रे दखिनहिया, का करे ओकरे मुँहे लागती बाटी? जनबे करैली जतने छोटकी रहैनी, देसवा का माई रहैनी। हाँ, अपने आगे केहू के जोरती न गुनती नाई। ई नाई देखिए कि हमसे बड़ा बाय कि छोटा बाय, सबके गटैया पे कुल चढ़े के कोशिश करैनी। अरे ससुर भसुर के कपारे कुल चढ़ के बैठी जाती बाटी, हमने तो देवराना जेठाना बाटी। आज त बूढ़ा तुहे महाभारत अपने बड़की पतोही से करवाई त मजा आवती होई। तोहर बस चला त हमें मरवाई दिया, लेकिन त गदहरवा के पापा समझ डेराती बाटू, आ नहीं त जाने लिया बूढ़ा, आ हमहू डेराते बाटी, नहीं त मन करत बाई न कि तोहर बरवा रवा नोच के न दू चार दाई ठा ठा पटक दियई। ए भतार काटी ललका, अबहिन एतना हम कमजोरो नाई बाटी। ई पुरान हड्डी है पुरान, जहाँ तोहरे देहिया पे दुई चार दाई चढ़ब ने, त चरमराई के हड्डिया कुल भुरकुस होई जाई। हाँ भतार काटियो, जनलो? हाँ, नहीं त ये देख लिया, जिसके नाते कुछ बोलत नाई है, उसके नाते कपारे पे बैठे कोशिश करत है भतार काटियो। ए बूढ़ा, हाई खटिया उटिया उठावा त हमरे दुआरे सोझे से। हाँ, वही लाई जा अपने बड़की बेटा पतोही सोझे, हमरे सोझे नाई लगावे के पाए खटिया उटिया। हाँ, बताई देत बाटी, हमरे हिस्सा बखरा में नहीं, आज से गोड़ मती धरी है तू। कोहो भतार काटियो, ई हमार हिस्सा बखरा, कैसन तोर हिस्सा बखरा रे? हाँ, कैसन नैहरवा से लइके आइल बाटी जगहिया जमीनिया? आ ये बूढ़ा, हम नाई लइके आइल बाटी, तू अपने नैहरवा से लइके आइल रहलू है? हाँ, ई तोहरे बाप का बपंसी हवा? आजा पुरखन का जमीन बा, त काहे नाई लेबे? हाँ, तू तू अगर खरीदले रहल होतू, अपने बाप का लइके आइल होतू तो नाई हिस्सा बखरा मांगित, लेकिन ती पुरखा पुरनियन का बाय, ती हमरो एमे आधा बाय। बताइ देत बाटी, हमरे हिस्सा बखरा में त गोड़ मती धरिहै आज के बाद बूढ़ा। हाँ, नहीं जवन तवन होइ जाई महाभारती। चल मोटकनवा भाई, चल खटिया लइके एकरे दुआरे से। अरे भतार काटी, बेलज्जी बेशरम होइ गई बाय, एकरे केहू के लाज डेरी नाई देही में रहि गयल बाय। ई का बोली नाई, एके भतार काटी खुद नाई पता बाय। नाही बूढ़ा, तोहरे दुइ चार धमकी से डेराए मन के बाटी, डेराब न त ससुरे में ठेकाना न ले पाइबे। हाँ, वही बड़की के डेरवाई के रखले रहा, हम नाई डेराए मन के बाटी। हे बहिनी लोगन, डेरात ओरात त हमहू नाई केहू से रहनी, लेकिन ससुरे में तनी छोटे बड़ेन के इज्जत लाज सम्मान रखे के पराला। अब एन्हन के का बताई, एन्हन के लाज शरम त केहू खइये नाई बाय। जाए दिया, चला ए बूढ़ा। बहिनी रे बहिनी, अपने पूरा हम गाँव भर के घूम घूम के झगड़ा देखिनौनी, ऐसन त झगड़ा बहिन आज तक केहू के नाई देखले रहनी। हमरे पैरे के तर से जमीन खिसकी गईली ललका बहिनी के झगड़ा सुनि के। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।